अरे ना देबे, जा। काहे ना देबी? अब हाँ दे, नहीं तो जान ले गुस्सा लग जाए हमरे। हट का, हम ना देबे अब तोहे। दे दे, प्यार से मांगत है, दे दे ना। अब प्यार से तोहे दे दे। एक चीज जान ले कि तो तैके घरे में से निकाल लो कि निकाल दो कि तो हम ही निकल जा, बताई देत हई। निकाल ले तू, काहे जरूरत नहीं बा। ना जरूरत है ना? नहीं, जो तो जरूरत नहीं बा हमके। ना जरूरत है ना? नहीं, जो तो जरूरत नहीं बा हमके। हाँ, तो जात है ना, एक चीज जान ले, आज के बाद आइबो ना करब, ना तोर खर्चा चलाइब हम। चली तोरे मौसी के नंबर दे अपने, तो हम बतियाबी ना। तोहरे मौसी के नंबर मांगत है, अपने मौसी का। अपने मौसी के निकल गयो सारे, निकल गयो। चल, कौनो बात ना हो, अब त सोने के दिया है ना, अब त बोलबे करबी। भाग जो अपने घर से, ऐसे तब हमसे बोलियन बतियन, तब एक कुल खर्चा देखियन हमार, तब कुल करे, नहीं तो एक मौसी से इनका सेटिंग कौनो बात ना हो, तोहरी की नहीं ना, बहुत जने हमें मिली है, तहीं एक ना है देइ वाली। अच्छा, जा, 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 जा। हाँ, देख, अगर दूसर न लिया की रखी, तब बताई, तै के निकालब घरे से। पकड़ के नचा देब, रहा ना देब घरे। झोटवा पकड़े के ना, तोहरे से तगड़ी लिया आई, तोहरे ऊपर चढ़ के ना, उ जब खमचे तब समझ में आए। बताई, तहु के तोहरे गिरा देबे। तै के निकालब घरे से, निकालब। अबे साले। का रे, तै यही का करत है? हैं? और ई सारे पेट हो कि हाड़ी हो, तो रोज के रोज बढ़ा जात, कहाँ रहता रे? बड़ी बुराई है। अब आए मराबे, आए के लड़ जाता है पेटवा में हमरे, अनरंग का नहीं। बाप से ऐसे बोल जात रे, हाँ? जरूरत पड़े के बाद बोल जाते हैं, आए के पेटवा में लड़ जाती है। कि पेटवा जवन हाड़ी के ना ऐसे फुलाए है, एके कम ना कइ सकत है। ई काहे कम होई? काहे ना कम होई? और तै यही का करत है, हैं? फोने में लगा है और का? जानत है, उ कलुई के तै छोड़बे न पीछे न। करे सारे, ओम्मा तावा से बढ़ के उ करिया है, ओम्मा का तै पावत है जो ओकरे पीछे पड़ा है? बिना पौले दौड़त है। तै का सारे पगलाई जाबे, तै पगलाई जाबे। दारू पी का ही है ना? नहीं, 90 पिए है। उहै दारू होत है, 90 कहे से का ओकर सारे बढ़ जाए लेवल का, हैं? बताओ तै। दारू दूसर होता, पैक होता, क्वार्टर। हाँ। ओके 90 कहा था, जौन हाफ रहा थे। तो नहन कुल मिला बर्बाद करबा। तै सारे लवंडिया के चक्कर में बर्बाद होबे, और एक पतोहिया हो, वैसा भी दिमाग खराब करे से, तै तहु निकल, निकल ई पेट ले सारे, निकल। सरवा ई तो पगलवाई ना है। एनहन सारे ये आंखें, ये चेहरा। अरे का हो बुढ़ऊ? ना कजरे की धार, ना मोतियों का हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो। हाँ, तो बुढ़ऊ नहीं तो ये सुंदरता देखे है हमार? हाँ? बजारे गए रहे हम। करे तोरे हड्डिया में इतना जनवा कैसे आवत है? हाँ, तो बॉडी हमार बनल हउआ, कमजोर समझ ले हो का हमें? अरे तो हम ट्रांसफार्मर नया लगवाई का है, ब्लास्ट कइ देब, यो समझे रहू। हाँ, तो ट्रांसफार्मर अपन बचाए के रखा, तनको छुआए ना पावे ना, वैसे जर के खतम हो जाबा। 63 केवी वाला लगवाए है। बहुत बड़ा छिनरा बुढ़वा बाटे। तू का, कौनो काम से चलल हुआ, ई बतावा। वैसे काम तो गड़बड़ाए के चला रहे, लेकिन अगर तू चाहबू ना तो बन जाए एकदम। हाँ, तो जौने समुंदर में डुबकी लगावे चाहत है ना बुढ़ऊ, और जाबा तो ओही में डूब के मर जाबा, जान ले। हम ना ओई समुंदर के सोइस बन के ना उतरिया जाब, तू टेंशन जिन ले, खाली हमें समुंदर में डुबकी लगावे तो देखा। बुढ़वा छिनरा नहीं त, गाँव भरे के इनके भौजाई ना मिलती, बस हम ही एक हाय रे जनार्दन समुंदर में डुबकी लगावे। हाँ, बुढ़िया तोहर कहाँ गई? उनके समुंदर में डुबकी लगावा। अरे का बताई, ये तो बहुत बड़ा दुख है। हमरे बुढ़िया के ट्रांसफार्मर फ्यूज हो गया और ओकर बार बार चार्ज करे के कोशिश करी तो चार्ज ना होता। जानी, एकरे वजह से ना, अगर तू चाहबू ना तो हमार वोल्टेज बहुत हाई है, अगर तोहार वोल्टेज मिले ना तो एकदम बराबर एकदम करंट दे। हाँ, तो यहाँ खीरी ना है, प्रसादी ना है, जौन बटाई जाए, ठीक है ना बुढ़ऊ? जब देखा एक तब चीज ही बताओ त। अरे डार्लिंग, तू चश्मा खरीदू का? बड़ी हीरोइन लागत हऊ। ए बुढ़ऊ, तोहार पतोह हैला, कैसन डार्लिंग बोलत हउआ? हैं? एक चीज बताई दई, तहू पतोह का, उहू पतोह का, का पूरा गाँव भर हमार पतोह, हमार मन ना हो, हमहू चुम्मा चाहता, हमहू प्यार करे चाहता। हे देखा बुढ़वा के बुढ़ौती में के जवानी चढ़ल बाटे, चुम्मा ले। हम चल के बूढ़ा के ना कुल तोहार सच्चाई बता देबे और तोहार देंगे गाड़ फाड़ और जाबा एकदम निपुर। वैसे बुढ़िया का अपने नैहरे, कम से कम आए ना एक महीना बाद ओकरे भतीजा के शादी पड़ा है और ना यही बीच में हम गए हैं अपन ट्रांसफार्मर चार्ज कई का यही। अब जान तू, तू अपन करंट दे, हम अपन, और प्यार हो, रोमांस हो और दुनियादारी जाए भाड़ में। अच्छा, तो पूरा गांव के भौजाई में खे हम ही मिलली है, जौन आए गिला ई करे बिदा। का हम ना, तोहरे में जौन पावर हो ना, वो उन्हन में ना हो। भले से देखे में सुंदर है, लेकिन का हो ना, उन्हन के ना मोट मोट हड्डी में ना काम ना आए, मजा ना आवत, जितनी पतरकी हड्डी में मजा आवत है। ए बुढ़वा, तोसे तो बात करब बिल्कुल बेकार बाटे। ते हमें का समझ ले हुए? आय? जवन जवन तमाचा मारे तार बुढ़ौती खराब कर देब एकदम। का भा, आज गुस्सान हो, कुछ भा का? गुस्साल ना है, अब हम तोसे बात वात न करब। काहे के? अरे हम न करब, कह देली ना। अरे तोहरे नाम हम हर महीना के पेंशन लगाए देब ना, तोहे देबै। सही में? हाँ, हाँ, हाँ। चला तब ठीक हुआ, हम जाती घरे, अब हम बाजारे से आलीला, ठीक है, संझा का आया। आय? हाँ। संझा के? तो ठीक है, वो तोहर पेंशन हर महीने देबै, ओकरे बाद का कह जाता, आज संझा का आवत है ना, वैसे भी बुढ़िया का एक महीना बिना, एक महीना के पेंशन तोहे देबै, ठीक है? अच्छा ठीक बाटे। हाँ। ठीक है, ठीक। जाई तब? हाँ, हाँ। कब बुढ़वा? अरे डार्लिंग, तू तो एक नंबर बात बोल के गऊ। अब शाम के व्यवस्था करब, पहले जाई एक ठर्रहिया लेके आई 70 वाली। पता नहीं कहाँ तली गई। तब भौजी, तोहई तब ते हम तालो तलब तोदत है, तू अबहीं ते आवत हो, बतावा। ते का बोलत हुए रे? वो तब तोदत रहे तोहई। अरे भगवती काटा नहीं ते खोजत रहे, ते सीधे बोल ले, खोजत रहे। सही का बोलत है रे? अच्छा, हाँ, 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 उहे तोदत रहे, तो जब देखा तब उल्टा बोले बिना तैयार रहा था। नहीं भौजी, अच्छा ई बतावा, तोहार हम लवन लता। लवंग लता कहले रहले ना, हाँ, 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 ते मिलल ना, दुकान बंद बाटे। तब हम चलते जितना दुआल बतोले रहे ना, वही तुर पानी अलकाए के और पूरा कचरा वही फैलाए देबै, हम बताए देत हई। हाँ, तो कचरा फैला देबा ना, तो मार के तोहार गाड़ टेढ़ा कर देबी, जान ले। अच्छा, ई भौजी बतावा, तू हऊ, अथुआ ना लियाऊ, टॉमिनिया? टॉमिन? हाँ। टॉमिन ना मिलल है। आ तोरे खातिर ना कुछो ना लियाई। घरे के पहले काम भइला कि ना? हाँ, तो हम चलते तोहार फाया आधे आध फाल के फेंक देबै। बताई देत हई, तू आपन फाया कतलो आऊ, ब्लाउज कतलो आऊ, और कुल कतलो आऊ, और हमें तू ताम तलवा के बाद बहुत बहतावत हऊ। हे देवर, कुल कचार देले हुआ? हाँ। हाँ, तो फिर हम लेकिन तोहार चाउमीनियो भुलाए गए, तोहार उहो भुलाए गेली। हाँ, तो जब उहे आने देला हो, तैसे एक मिनट। तही भैया ते धोथत ना देथत हऊ, उनके पीठे के पीठे, पीठी के पीठे तेहू से मिले उलत ना दा तू। अरे नाही रे भगवती काटा, केहू से मिले ना गए रहे, गए रहे हम पार्लर में। पार्लर में गल हऊ, हाँ। लेकिन तोहले मुँहे पे तो क्रीम उलीम देखात ना है। अरे तो पार्लर में से गए रहे शादी में, शादी में से आए हैं घरे, ठीक है ना? हाँ, हाँ, तो ताहन लियाऊ ना थमनिया तब। थमान उमान ना मिलल बाटे, ठीक है? चला घरे, पैसा देती जाए के ले आया। पैसा देते हो, तो कैथन माटी ओती लदा हो? करे भगवती काटा नहीं त। कैसन माटी देखत है रे? टेम्पुआ में बैठल लाली त लग गल होई। हम जानत हई, हमें लादा था तू दंदले में तो खुद ते आवत हऊ, हमें पता। हाँ, तो कैसे त फालतू बोलत हो रे? हाँ? तभी तैथन माटी ओती लदा हो, तो बाजत रहू ता बहिते। बाजत तो ना रहली है, अब फालतू जिन बोल, नहीं तो तोरे भैया से बता के ना मार के तोर फड़वा देब एकदम। और तब ये भैया हमले ऊपर विश्वास करत हन, कहत हन ते अपने भौजी के एकदम पीछे पीछे लदा रहे, ततौ दाए दिन दे, ओते फालतू ताम ना तले पावै। और तू हमें बहताए तो तू बदाले धूमत हो और बताओ तो बुद्धि। अच्छा, भैया तोहार, तोहरे ऊपर विश्वास करत है? और त? भैया के मेहर हम हैला, तोहसे ज्यादा हमरे ऊपर विश्वास करत है। अरे तो तोहले पहले भाई तो हम होतल है। हाँ तो भाई ओंतल है ना, लेकिन मेहर हम हैला, हम देला। ए भौजी देखा ठीक हो गई, उतुल बात हो गई, लेकिन लोन लता ना लियाओ, ये गलत तलू तू। गलत कह देली देवा, लेकिन चला पैसा दे देही और जाए के ले ला। तो कैसे नहीं इतना देली होई कि तोहे आवे में? कहा त ना आइला, लेट हो गल हमें। चला घरे चुपचाप। आओ ना, ई बताओ, तला था घले पूछते आओ। हाँ। आवा। चला। अरे बाप रे। ए बाबा, ई का चले साथ में? आ? ई बताओ, ई ब्लाउज और ई साड़ी? कैसे कहा थे, वो साया फाड़ देबे तोहार। ई तो कचले हुए थे। अले भौजी, का कली, कताल के दाले ला धुलाई देला, उठा के लखेले है। झुराल उराल नाय बाटे, गंदा बाटे, ले जाए के कचार बढ़िया से के, ठीक है ना? औ लथे, ई अब ता पहिना तू फतहा फतहा थाया। हे देखा, हम नाय फाड़े है, जान लेहा। तब ते फाले हो। तो ही फाड़ ले होबा हमार साया। हम दान के भौजी, लोग दंदले में दाई के फलवावत हो तू, और बतावत हो हमें। ए भगवती काटा, कंचनवा रे, कहिया, कहिया, कहिया देखे रहे रे, आय? तौनो बात ना हो, अब भैया ते फोन लगाइब, और यही तहा भैया, भौजी के तक्कल दंगले में तरई लाग, ई दालू। अरे हे तो के माता माई ले जाए, टिबिया हवा रे, अगर बता देला ना तो फिर जान ले बहुत बुरा होइ जाई। तो ताहे ना बताई, तू दाई के बताओ। कैसे तो फेंका तू रे? देखावत है, ई तहाँ फलवाए है। अरे बाप रे। तहाँ फलवाए है। हम फड़वाए नाई बाटी। हाँ। ठीक है ना? फट गयल हो। हाँ, तौनो बात ना हो। अब भैया फोन लगाई, तू ताहे देतना हमें माला, हम दान के। एक मिनट। बुढ़वा उलवा तत्तल ना हो तो हलता। कैसे जान गए? ये तो का कहत हो रे? हमें पता हो। ये, लेकिन बुढ़वा थलवा कई थे नहीं पता है। ओतले ऊपर त हम नदर लखत रहे, कतौ हल वहल ना दात रहा। ई बताओ, का ते बोलत है रे भन भन भन? भौजी थई थई बताए दे, तू ते पति ते ना हो ना? ना, हम केहू ते पति उति ना है ला, अपने भैया के फोन लगवा ना, तो फिर जाने हमसे बुरा कोई ना होई, जान ले। लदाई, औलाद पूछब हम, और तहाब, तू अच्छा बताओ, लोद कहाँ गायब हो तू? लोद कहाँ गायब होई थे? हम गए रहे, बाजार करे गए रहे। हाँ? हाँ? बाजार करे गए रहे। तवन बदाल कले हऊ, ये तो बदाल कुछ दिखा ना। हे देख, ज्यादा दिमाग अपन चलइबा ना, तो तोरे दिमाग में ना पेचकस से ना कस कर देब, एकदम निपुर जाई। तौनो बात ना हो, लेकिन ई कुल कतालब ना, अब इतना चीज दानी थे, अब तुहैं बदाले ना दाए खाओ, बस। कैसे ना जाए, तू हमार भतार हुआ का? हाँ? हमार भतार बम्बई में बैठ के वहाँ से order देवला, तब हम बजारे जाई थे। तुहैं order देते हैं? हाँ। अच्छा, अच्छा, हम्मै लोग कहत हन कि ओके दाए दिन दे, तू बताओ तो हम्मै बुद्धि। तौनो बात, तू फोन लगाई के दे हम्मै। फोन लगाई के दे? हाँ। अब एके कैसे बताई? फोन लगाई के दे। फोन अच्छा बाद में लगा देम ना। नहीं, तू अब लगाई दे, हम बतियाई। देखा, ढेर जिन करा, ठीक है ना? बाद में लगाई हम फोन। हम्मै पता चल गया भौजी, कुछ त गलबल है, काहे ते तोहाल आध हम थाया देते, पलथोइया दवन थलिया भात फात लहा उ तैथे फात लहा। उ खरोच लग गल रहा है, ठीक हो, खेते से लेके आवत रहे लकड़ी, वही में फंस गल रहा, तबे फाट गल रहा है। दुनिया त मेहलालू दात हिन, उनकल कुछ नाहीं फाटत, तोहार लोद थाया लुद्दा फाटत है। हैं? भगवती काटा सुधरी ने, झड़ुआ पता नहीं कहाँ गयल। ताल हेलत हो। कुछ लौकत ना होगा। अरे भैया। तो सुधरबे, न सुधरबे रे। अरे सुधरबे, न अरे सुधरबे। भौजी, ठीक हो, ठीक हो, ठीक हो, ई बता। ठीक हो, ठीक, ठीक, ठीक हो। लेकिन एक चीज जान ले, तेहू ते थाथे कान तोन ते कलू दिन। हे, खबरदार से अगर उल्टा बोलबा, मार के नहीं, एकदम निहाल कर देबे। दैथे भौजी देथा, ई दाव हमार बहुत खराब हो, तू दंतु नहीं, और थिनला बुलवा दाना तू, उ त थाल बकली थेल के ना थोलत फलाई देता, न त तोहे त एत्ता मिनट में पताई ले उ, ओतले नदल के थामने दिन पालू। ते कौने बुढ़वा के बात करत हुए? अरे पीते दादा, थिनलावा बुढ़वा, दौन बोतलिया धनवावत है। हे भगवती काटा, उ ससुर हयन ससुर, तनी सही से बोल, सही से। अरे भौजी, याद काव थथुल, काव भथुल, काव ताव तही, उ बुढ़वा अपने पतोहू ते ना थोला, त तोहे तैथे थोले। बते तैथी दाने लाऊ, ओतले आधे पीथे दिन दाऊ, और ढले थे दादा, एहल ओहल दायत ना हो, बता देते, ठीक ना? हाँ, त ठीक बाटे, न जाबे, लेके जो के कचारे के। ए भौजी, लोन लतवा लिए। हट! भगवती काटा नहीं ते, तेर पहिले जबान जाए के सही करवाओ। लंग लता नाहीं बोलावे आवत हाँ, है। उ ले जाइबू तताल देब। नाहीं, हम न लेके आई, लेके जो कचार। तब ना ततालब दा। न कचार बे? ना। ततालब, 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 उठा, ततालब। उठा। लेके जाए के बढ़िया से गनवा सुन ले। मोरो साया कचार, मोरो साड़ी कचार, मोर ब्लाउज में साबुन लगावा देवर, तोहे राती के लंग लता खियाई दे है। थई में भौजी, हाँ। लाती में ना, हाँ, राती में। दोनों जने बैठ के थवा दे ना। हाँ, एकदम। तला तताल देब तब ऐथे प्याल थे ता तला त हम तूल ताम तई देब ना। ठीक जा ना? कचार के आवा भाई, खाना बनावे खउआ। हाँ। चला ठीक हो गई ना। हाँ जा, भगवती काटा से एकदम उबियाए गए है, लौंगलता के पीछे एकदम। ए भौजी, थबुना, थबुना। साबुन? हाँ, हाँ। साबुन घरे में बाटे। अच्छा, धले में बा। ई हमें एकदम हमरे पीछे पड़ गला भगवती काटा। अरे जइबा? ए मत थुई, मथाला है भौजी अम्मा। अरे हे कंचोदवा, ई मसाला सब्जी में डाले वाला है, कपड़ा पे ना है। तो तहाँ निरमवा है। निरमवा या अलमरिया बाटे। हाँ, तो दे दे। देखा, रुक, आता बाती। अले। झाड़ू वाड़ू कुछ है ना क्या? तोके का करी बताओ? तो उ तुल पहिने वाला अंदर तब वो तो बत्थम लखा गला, का गले बाले लगा तू? अब हम हेले लागत है तो कुछ लौकी जाता तो हम ता तली बताओ। हाँ तो देखा, सही से रहवा करा, ठीक है ना? नहीं तो बुढ़वा के जन तू कहा था भैया से बताओ ना, भैया से हम बताए के तोहरे फरवा दे। चला थोली भौजी। सॉरी, बतावा हमार ई का का देखे लागत है। अब जाती फोन लगाई के बताई।